ना, सुना, जा गिरधन लिया के आवा। ये सबका ठेका हम लेहे बाटे ना, वो सब घूमत है, पता नहीं कहाँ कहाँ। ठेका कैसे नहीं ले आ? जा लिया के आवा, दीदी को लिया आवा, क्या है, मैं तो नहीं वही गया, हम जाते हैं। कुछ का होई, हम का सोचत आते उनका? नहीं तो का अनारकली चली कहीं हम ना। ये देखा था चप्पल ना पहने थे तो कब चप्पल लिया जाए, तमीज ना ना, हाँ? लेके भगवती का तू। जा, ये निकला ना, तुरंत वहीं पीटे लगता है। अरे, जौन सिखाए, वो तो बोल। अरे, जय शंकर भैया। जय शंकर, जय शंकर भैया, हरिओम भैया, जय शंकर। और बतावा? और ठीक है, हरिओम भैया, तोहार बहुत याद आवत रही, कहाँ रहा? अरे यार, हम तोसे मिले बिना जा चला आवत ही, हम तो कहे अउबे मिले, लेकिन अउबे नहीं भैया तू। का करी भैया, ये घर में काम लगवा, यही प्लास्टर करवावत ही। हम कहे फर्शिया प्लास्टरवा करवा लेई तो। अब चला ना जाए, जहाँ कहे रहे। हाँ यार, हरिओम भैया, चले तो है। कहाँ जाए के है दोनों जने का? ना तोका काम बा, ना उनका काम बा। क्यों रे? बाजार में चाय पिया, गुटखा खा, कौनो काम बा ये दोनों जने का? उनका कुछ काम है ना आना, उन्हें तो दोनों जने घूमा ही है। हाँ? यार, भाभी का कहत हियाँ यार, तुम लोग क्या? देख ले। हाँ। इनका सबका कुछ करे तो है ना, ये बातें बोले की है। अरे, कई लूहू भाभी, थोड़े काम तो है, कौन ज्यादा है, हम दोनों जने तब तक घूम ही आओ। अच्छा, ये हरिओम भैया बतावा, तू आपा बहनिया बड़ी सुंदर रही ही, आ कहाँ बियाहवा कई दिया का तू अपने सथवा कई लिहे होती है? क्यों रे? हाँ? अरे बगल ही कई दे होता ना, अपने साथे बढ़िया रही, सुंदर इतना। चुप रहा भाभी, का बकत क्या सलवाइन टूट जाए। बहनिया बहुत सुंदर है, इनके साथे तो अरे यार, हम करे लाए लिया, कल पे मिले। चुप रहा भाई, बेग जिन बोला करा। तू करवैया रहे का? उनके संग तू ही कैले होते सुंदर है, इतना नहीं सुंदर दूसरे कह दे लग जाए के। जब ना यारिन बगल कैले तो उनका लई है। जब वो सुंदर तू का करबे रे आया है? अरे हम रहे, उनका बहिनी सुंदर रही तो अपने लाए रहा, कहाँ अरे, दूसरे किया कह दे। अरे सड़वनिया लिया है, चला तुम बुलाए ले बे, बहुत बढ़िया है, एकदम नंबर एक पे है, सही ना, बताओ अपने तो। बहिनिया को लिया है, हाँ। पहले बताए अब तोहिन के यादव करते हैं, अच्छा, अरे लाल टमाटर यहाँ तक तो। हाँ, बिल्कुल। ठीक है। मिल ही गया है। बिल्कुल मिले सड़ुआइन जी से। हाँ, हाँ, चला हो चली। चला, चला, हाँ, छोड़ा। कैसे काम करे यहाँ पे करा यार? जाओ, हम दोनों जने जाते ही, अपन करो, जाए मिल आई सड़ुआइन से। चला ठीक है, जा मिलिया लिया के आया। आ गई ना अम्मा, का जनी का करत हियाँ? देखी तो बताई। के अम्मा अकेले? कहाँ गए? बाबू कहाँ गए? का जनी कहाँ गए न घूमे? अच्छा, तो चला खाना वाना खाए ले तब करा, इतने सारी गिट्टी होइ गया है। अब का करी, एका प्लास्टर रोज करावे, क्या ना करा, जे बिना जे खराब ना हो जाए प्लास्टर। हाँ, तो चला खाना वाना खाए ले तब आ करा बिना। और उनका जनी कहाँ चला गए? हाँ, उनका कौनो पता रहा तो उनका घूमे क्या गए, ये दुकान उकान पे चाह पानी कर, गुटखा करत हुई, का करे? बाबू के सहूर अच्छा ना लागत, मूड़े पे इतना काम बा, उनका एक चिंता ना है। उनका कौन घूमे चिंता घूमे, बा? चला फिर खाना खाए ले, फिर आवा करा। चला आवा तही। तो बाबू अकेले गए हैं, केहू के साथे गए हैं? एक जने आ रहे हैं हरिओम भैया, उन्हीं के साथे गए हैं। अच्छा, उनके चाचा के साथ हुआ? हाँ, हाँ। ऐसे उन्हों चाचा निकम्मा, ऐसे बबुआ हुआ। हाँ, दोनों जने ऐसे निकम्मा, ना उनका काम बा, ना उनका काम बा। हाँ, और आज ये घरे ना, हे कमो ना भवा, हे कमो ना भवा। हाँ, तो का ठीक है, हथवा देंगे ढेर के। चला ठीक है, आवे बाबू बताई, चला। चला, खाना वाना खाई ले। सड़ुआइन, लोटा पानी लेके आ। ए सड़ुआइन, अरे एक लोटा पानी लेके आओ तो। ले आ, जब देखा तो पियासे रहत है हमेशा, पानी पानी करत रहत है। धूपे से तोका पता नहीं ना। अच्छा, जा देखा मेरे बड़की दीदी का कहाँ बा? जा दीदी का हेर ले आवा। देखा उनके घर पता ना, ना हमका। कैसे ना पता, मैं और कुछ हेरे को तो लुलुआ नदी नार कूद जाला कुल। अरे हम कहाँ जाई पता करे उनके? गाँव देश में तोका ना पता है कहाँ हाँ कहाँ नहीं, पूछ ले कहाँ हूँ। गाँव नम गा है। अब जा पता करा। के यार घरे नहीं देखाता है। कहो हे हियाँ बताओ। घाम में मेनहू से परेशान कर रही हैं। का कहा तू? हाँ? अरे रामलाल के घरा कहाँ बाटे? का कहा, क्या है वो? हाँ, हम तो का देखात है? अरे का, कौन गलत कह दे हम? सही का कह दे? के है तू? आगे है जोन कहता के हो? अरे सड़वाइन भेजे है अपने। अरे मोहित बोलते हो, कैसे बोल? का हो वही? हाँ? का कही तोका फिर? अरे का कहबे, भौजी कहि दे और कुछ का होई, हम का सोचत आते इनका। नहीं तो का अनारकली चली कहीं हम ना। ये कहता चप्पल ना पहने तो हम चप्पल लिया दे। तमीज ना है, पैसा बोले। जा, ये निकला ना, तुरंत भाई पीटे लगता है। अरे जौन सिखाए वो तो बोलब। तू निकला पहले, निकला। ना, ना बोले, चला निकला। अरे राम राम के घरा कहाँ बाटे? अरे मुँहे बाहर निकला तू, निकला कहीं नहीं निकला। जा। तमीज ना, ना बोले, कहो बे राम राम घरा पूछा। ये सड़ुआइनो परेशान करे, नहीं बताए पाओ दिया सीधा रास्ता। जा। हाँ, हेरी यार, या लड़किया दिखात तो है। का हो गया? अरे भैया, राम राम के घर कौन आटे यार? का हुआ यार, राम राम के घर? कहो रामराज, रामराज। के यार नर्री फाड़त बा? दसे पदे फिर आई हमरे पीछे पीछे। फिर तू मिल गया उनका। पीछे पीछे पिछुआ रहे हैं। अबे घर पूछत रहे, बता नहीं पाऊ, बोकरिए। अबे मार जो चमार ना, तमीज ना, ना, उमा लड़ता है, पीछे पीछे रही है, तो कहू ना, तमा बाप ये सिखाया रे। हाँ, तमा बाप ये सिखाया है। आ, कहे है मेरे घरे? आ, कहे है? अच्छा, हट गया बस। का भा? का है, ई बहुत धक्का में देता है हमका। उनका हरिओम भैया भाई हैं, ठेला की बिटिया। अबे रास्ता में पूछे, घर नहीं बताओ, तुम हमका धक्का देती हैं आइके, बोकरिए। बोले जिन तू। अरे भैया, तो ना अम्मा चीन्हे वही है, बेटवा का कर दिया भैया हो? पहले सुना, हाँ? कहा था, कहो है, हम इनका कहो है, देखा दे। अरे का तो का अनारकली कही, जब जाना पहचाना तो देख ले, मुँह चलता भाई, इनके कुचर कुचर के मार मुँह ना टूट जाए। चला ना, अरे उनका बुलावा। का करबू? अब वो गा है भैया ना आए, नौका तो गा है। तो कब मैं इनका बोले के आई, हम इनका बोलत ये है। अरे चला, चिन्हत ना रहन, जाए दे, जौन कहि देहन ठीक है। तो हमार रिश्तेदार है, चला जौन होइ गया ठीक है, तब गलती होइ गया, बेटवा कहि देहन, चला ठीक है, चला खाना वाना। अरे हम क्षमा मांगत है, ठीक है, हम ना जानत रहे भौजी, ता पतो है इन्हें। ना पतो है ना बेटी को, वो वही बिटिया है। अच्छा। हाँ, चला ठीक है, पानी वानी पिया, खाना वाना खा ले भैया, चला। बहुत पानी पी। बहुत बोलती हैं। अरे भैया, बोल ना, ना बोली है बेटवा, चला ठीक है। ए सूरज, कहाँ गया भैया? हाँ, बतावा। क्या देखा उनका दोनों जने का काम का हेल्प लावता, अपने चाचा का हरिओम का भैया का। अच्छा ठीक है, जाते हैं। हाँ, कहाँ कहाँ घूमा कहाँ? ठीक है। क्या देखा लिया का बा? अम्मी। का बा भैया? मिले नहीं, हमसे चला गा, हरिओम चाचा के साथे चला गा कहता हूँ। कहाँ घूमा चला गा? हाँ, इनका पता ना है, कहीं जोन है, जो दोनों पता नहीं, पापा के साथे गा हूँ। घूम लेना, ना का निकम्मा हो, निकम्मा कौनो काम ना है। चला अब हमरे के यहाँ घूम ले, हाँ, घरे चला, तोरे घूम जाई, ढेर दिन हो गया है। हाँ, और का, बिल्कुल। का हो, बैठ जा, बोलाई यार, सलमान, सलमान से मिलबे आज तू? अरे यार, सलमान से मिला तो है ये भाई। रामराज भाई कुछ भी हो, तो का मिलाइन क्या मिलाई? अरे सलवाइन, ए सलवाइन, अरे पानी लेके आओ भाई। यहाँ आई यहाँ है हमरे मित्र, हमरे दोस्त, हमरे खास यार आई यहाँ है, ले मिल ले। सलवाइन आई यहाँ है यार। अरे भैया चला के रहे नहीं के लगे, अब बस लौट के आई गया ही। का भा, कौनो दिक्कत है का? बहुत घूमे से कौनो मतलब नहीं रहता, हम घर दुआर का छोड़ के जाते हैं, अपन देख। अरे संदीप तो रहन, जौन कुछ मंगावे के मंगा ले हो तू। संदीप रहन तो काहे घूमत है? हाँ यार, यो अच्छा, अपना घूम भैया, बस बड़ा हुकुम माने को तो। भैया। भाग जाओ घर दुआर। सड़ुआइन बहुत कटीली लाए है। तोरे दीदी काहे ना कटीली है? अरे यार, अब तू दू जने समझा भाई। जैसे लाल टमाटर देखा नहीं देखा। तोरे दीदी दिखे रसगुल्ला देखा। उनका ना देखिया है को दे। ये है कि सड़ुआइन में दम है। दम है सड़ुआइनी में। का छूस होई गया, दम ना है का? यार, सड़ुआइन के दिन मेरे किया भेज देते हैं। अरे लिया जा यार, का हमार सड़ुआइन, तो सड़ुआइन बाटी है। चलबू हो सड़ुआइन? नहीं, हम ना जाब, जा अपने दीदी रे लिया जाओ। देख लिया, ये कहा थी यहाँ, ए, अंड बंड बोलत यहाँ। अब तू अंड बंड बोलता है तो ना बोलती है, हम का करी यार? अरे सड़ुआइन चली चला। नहीं, ना जाब। जा, तोरे दीदी हरे बैठ। या जाओ। एकदम टनाटन नहीं है। हमार सड़ुआइन लाखों में तो है, यहाँ का मामूली बात समझा था तू? यार, वो कहा थी लाखों में, हाँ। यहाँ देख लिया। आऊगा। जैसे गुलरी फूल। बिल्कुल, बिल्कुल भैया। हाँ। सोने पे सुहागा पा गया है दोस्त सड़ुआइन। अच्छा। और क्या? हाँ यार, जब से आया बड़ी सेवा करती हैं बेचारो, अब जाए क्या लिया यार। भाई, जब अपने जीजा ना सेवा करी है तो का अपने भैया की सेवा करी है? हाँ, यह सही, यह सही। अरे यार, अब छोटवार यहू तो इतना जिन गुस्सा। चलू, जौन होई तौन देखा जाए, ले पनिया पी ले भइवा। ए भाई। हाँ। सड़ुआइन के देखे के बाद हमारे जियरा एकदम भर जाएगा, जान ले। पानी पिए के मने नहीं चाहता है। हाँ। और का? अरे, तू दीवाना होइ गया, हाँ? बिल्कुल। जल्दी हमरे घरे से खसका भइवा, नहीं दोस्ती में दरार आइ जाए, हमका लागत है। नहीं, दरार नहीं आए भइवा। हाँ। ऐसे जीजा का समझा ले, बुढ़ाई ताई लाइन मारता हमका। कहो। अरे यार भैया। अरे सड़ुआइन, हमारी लाइन तू मरब्या। अरे यार, तोहार सड़ुआइन, हमार सड़ुआइन। तोहार सड़ुआइन, हमार सड़ुआइन। अब शांत हो जा, अब हाल चाल पूछ ले भाई, इतना मजाक। चला ठीक है। और सड़ुआइन सब ठीक है? हाँ, ठीक है। चला ठीक है, कही भैया तोहरे भले हैं? अरे भैया भले हैं। अब पूछे। देख लिया बा। तोहका पूछे तो पूछे दिन कि नहीं? आज तू तो अपने दीदी पूछत है। देख लिया। अब हालो चाल पूछे। अब हम जात है यार, तू तुझे आप समझा।